चली हाली हाली आज नरदहा अरदहा काँच ली, तो फिर बार धोए के नहाई। ए दखिनाही भतार काटी सुन, बार धोए के ना नहाबू तू, बार धोए के ना नहाबू, आज तुमका हम नहवाउब यही नरदहा मा। का बा बड़की जिज्जी, काहे इतना टेढ़ बोलत हया? टेढ़ नाही बोलत ही, ई बतावा, एक तो तू बम्बा हमरे लगवाए लिहू छप्पर के पीछे, और ऊपर से पानी यहीं के तहार बहत है, महीनन से पानी बहत है, कहत है कि अपन पानी की निकासी आनी ओर कइ ल्या, आनी ओर कइ ल्या, और हमरे मोहारे पर की पानी ना बहे, हैं? और ई तहार करता बाटे। गरियाई बोली तो कहबू कि जौन है बड़की जिज्जी झगड़ा करत ही, जे एक दाँव ना हजार दाँव कह देहेन कि पानी की निकासी ना है ना, तो का करे अपन नरदहा हमरे वारी खोले है। हे बड़की जिज्जी, जबान संभार के बात किहू, औकात में रह के, ठीक है ना? नाय बोलत ही, नाय बोलत ही, अपने नलका गड़वाए ही, जो हमार जमीन तोरे मोहारे बाय, तो हम तोरा अपन छोड़ब ना, हम गड़वाउब, हमार जौन मन कहे जौन करब। कैसे करबी त भतार काटी, हैं? कैसे करबी त? तोका एक दाँव ना हजार दाँव रोकी तब्बो त करबी? कहत ही बड़की जिज्जी छोड़ दिया, कहत ही हमार बार छोड़ दिया। अगर हम अपने औकात पे आ गए ना तो हम लथुअर लथुअर मारब तुहे नरदहवा में। देखे के बा आज के केका लथुअरत है, देखे के बा। अरे रहने दीजिए ना समधन जी, मत लगिए, जान रही हैं कि कम पढ़ी लिखी है, आप बिना मतलब के उससे बज रही हैं। हे लखा समधिनियऊ, बड़ी समधिन लमधिन बनी है। वह हाल यह जैसी चिरैया मराठी भाषा। उघार गाँड़ पदैन का स्वाद है तुमका। कहूँ यहरी झुझुआती है, कहूँ वहरी। बेटवा देहन नाही न भगवान, बिटिया खियाँ आया रहती है। न धोती न कपड़ा, वह एक ठो चड्ढी बनियाना पहिन के चल दिया थू। बीच में बोला नहीं, हमरे भाई पटीदार एक झगड़ा है, समझू? नात बात हुआ, नाते बाते खानी रहा। अरे मैंने ऐसा क्या कह दिया जो आप लोग इतना मेरे पे भड़क रही हैं? कहत ही तू ना बोला, तू ना बोला पियरकौ अँखबटनियऊ, जहाँ खड़ी है चुपाई मारे खड़ी रहा। हे अम्मा, हे माई, छोड़ दे, छोड़ दे माई, मारो ना, ऐसे ना करो अम्मा, मार पिटाई ना करो। न छोड़ब, आज एका भतार काटी छोड़ब ना, आज महीनन से एका कहत ही कि आपन नरदहा का आनी वारी मुँह घुमाए ले, घुमाए ले, यही मोहारे फमा के दहरे खोले, खेले कूदे, यही हम बैठी, आ यही हम इनका जौन है नरदहा सूंघी, इनका हगा मूत सूंघी, आ यही बैठ के हम मोहारे पे। हमरे बस का ना है, यही मुताहिन मुताहिन चर्राहिन चर्राहिन गंधात है। अरे तो दखिनहा भौजी कमी ना है ना, कमी ना है ना दखिनहा भौजी, इतने रोज से अम्मा हल्ला करती हैं, लेकिन यो रिगिल के है यहाँ, बहे तो नरदहा यही कहीं बहे। हे लखा चंपाकली, तू बीच में बहुत ज्यादा पानी ना चढ़ावा अपनी माई को आरिस, जानी कि नहीं? एका ना सोचा कि दखिनहा अकेले हैं, दखिनहा अकेले ना, अब्बे एक आवाज उठाई दी ना, गउँवा वाले फाट परी हैं हमरी ओरी से, समझी? इतना हमका सम्मानत जानत है। तू बोले का झंखा झुरा अपना, जौन ढीढ़ा फुलाए ही आए के नैहरे में घूमती बाटू। शर्म लिहाज तो बाई, बाटे नाही, बड़ा ससुरे के बखान करती रहू हो, सगरो झंडा तोहार झुकी गवा। हे लखा दखिनहा भतार काटो, जौन कहू हमसे कहू, हमसे लड़ू, समझू? बिटिया के ऊपर अंगुरी उठउबू ना, तो जिभिया खींच के बहरवा कइ देबे, समझू? खवावत पियावत हम हई, ताहे काहे तहार छाती फाटत है? राखे हम हई, अब फाटत तहार बे। दखिनहा भौजी अपने औकात में रह के बात करा, यही जान लिया तू। तोरे भगवान बेटा बिटिया देहे हैं, केहू के ऊपर खुद कौनो आफत आ सकत है। आ तो सकत है, लेकिन तोहरे से तरे तरे आई, समझू कि नाही? जौनी मेर के तू है। आ ये बिटिया बहिन का भाई पटीदारी के बीच में बोलइन का नाय चाही। बड़ी जौन है संस्कार वाली तू भया है। भल हुआ तू तो तू आपन देख लेती हूँ। कहत ही दखिनाही हमरे बिटिया कुछ ना कहो, जौन तोका लड़े क होए हमसे लड़ू, हमसे काहे नाय बाजत ही, हैं? इहे मना कहत बा तोर थुथुनवा कूच दी, फरुहा लेके तोर नकुनवा काट दी, नक कटिन कहूँ के। अबहीं एक ठी बुढ़वा के साथे गंधानू भतार काटो, तोहार आँखी नाही खुली। अबहीं गउँवा वाले कहते हैं, गउँवा वाले इनके सथवा रही हैं, गउँवा वाले इनके तोहरे सथवा न रही हैं, हमरे सथवा रही हैं, समझू? आज ही नलका हियाँ से हटाए लइ जाऊ, उखाड़ के खोल लइ जाऊ, नाही तो एका जान लिहू आज। अगर बिहान भिनसारे हम उठे न, ई नलका, ई नरदहा यहीं की रहा ना पाटे रहू, तो एका जान लिहू ना, एका तू जान लिहू कि हम ई नलका और नरदहा दोनों हम पाट के छाड़ब। ई हमार जिद यह, जिद यह, हमरे मोहारे गुह मूत न बहे और गुह मूत हम बैठ के हियाँ सूंघब ना। ना हटाउब त ना हटाउब, जवन तोहार करे के होए तवन कइ लिहू, जतनी मोछ उचारे के होए उचार लिहू, समझू? नोखे के तू बड़ी आई है, चौधरक चासाण बनी। हाँ तो भैया बाबू हरे देख ले जा दखिनहा कौनी मेर के लड़त ही, ऐसे इनके पटीदारी बाटे, ऐसे पटीदारी बा, सखी सखी लाग रहत ही, आ पीछे पीछे लाग रहत ही, और देख लिया दुआरे मोहारे ताई कैसे करकच करती हैं। ये इनका लिख के कमेंट में बतावत जा कि आपन नरदहा हियाँ से हटाए लइ जाए, हम बैठ के हगा मूत सूंघब ना, ना हमसे बुरा केहू होए ना। भैया बहिनी तोहरे सुनिहैं, हमार न सुनिहैं, बड़ी आई है। भैया बहिनी हमरो लिख के बताओ जा कमेंटों में, जब इनके मोहारे हमार जमीन बा, तो हम कहाँ चली जाई, हम आपन नलका कहाँ ले जाई, हमरे कहूँ गल्ली बा ना नलका लगवावे के, माजे धोवे के, छाटे पछारे के, तो हम कहाँ के लेके जाई? देख ले जा भैया बाबू हरे, हमरे ऊपर केतना केतना इल्जाम लागत है नैहरे में रहे खातिर, कौनी मेर के दखिनहा भौजी हमका जलील करत हैं। ठीक है, अहिक मारा हमार मन कहत कहूँ बूड़ धस मरी। हाँ तो बहनों भाइयों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।